बहुत जड़ात है भइवा रे। 3-4 दिन तो घाम निकला रहा है, ओकरे बाद फिर भइवा जौन अटे आज तो दिना भे ऐसे बदरी बूनी और झिमकत है भाई, बहुत जड़ात है। तोका सबका का बताई, इतना जड़ात है कि हम पियरा खेते में आइके लुकान ही, समझत हा? तोका सबका का, यही में पता है, तबहीं हम खेते आवत रहे भइवा, मिल गएन हमका अनिल। दुनिया के कलई बतावत है अनिल, एक न एक कहानी बतावत है। अभी बतावा, कौनो मजाक करे के टाइम आ, हमसे मिल गएन, कहन, "डॉक्टर भैया यार, बहुत परेशान है।" हम कहे, "का भा बे?" कहन कि यार, जौन अटे हमारे चना के पेड़ तोड़वावे का है, ओके चना। हम कहे, "चना के पेड़ तोड़वावे का है, मतलब का, चना तो उखाड़ लिया?" कहन, "ओका इस तरह ना है, हमार लग्गा लगाए के बड़ा बड़ा क्रेन से बड़ा बड़ा ओके डार जौन यहाँ है, मोट मोट के गिर गए।" हम कहे, "यार, मजाक जिन करा करा, एक तो ऐसे जड़ात है, ऊपर से तू हमका मजाक करता है।" ओकरे बाद पता है, कहन कि तोहरे बस के नाहीं, न करवाए पउब्या, ऐसा है, हमारे गेहूँ कटवाए द्या। हम कहे, "एमा का है, मनई, अब तो ट्रैक्टरो काटत है, नहीं मनई से कटवाए लिया।" कहन कि इस तरह नहीं, उ गेहूँ इस तरह पेड़ है, एक एक खिजौन अटे कि एक खेते में एक्के पेड़ है। अब तू सब बतावा, इतनो अंधेर कहूँ एक खेते में एक्के पेड़ रहे, पातर के पेड़ गेहूँ क होत है। तो ऐसे अनिलवा भेजा खराब कइ देहेस। भाई आवत आवत जड़ाई गए, इहे जान लिया कि यही पियरवा जौन देखत है ना, यही में अबे तक लुकान रहे, तो तई के गरमान तो तोसी सबसे हम कहे कि बतियाई ली, समझत हा। बाकी तो बहुत जड़ात है, इहे जान लिया कि देखत हा कइयो कपड़ा पहिने ही, एक, दुई, और ना देखाऊ, समझत हा, सब भेद न खोले के चाही तोका सबका, जमाना बहुत खराब है। लेकिन तोहका सबका हम सब इतना वीडियो दिखाइत है, लेकिन वीडियो को शेयर नहीं करते यार, बहुत गुस्सा लाग गया है तोहरे सबके ऊपर, समझत है कि नहीं? और हम एक चीज और तोहका बताए दी, हमरे गुस्सा लागत है ना, जेकरे गुस्सा हमरे का लाग गए, ओका बुलाई थी पहले और घरे में बजड़ी के रोटी यूं हथवैया इतनी बड़ी बनवाई थे, ओकरे बाद सपहिता का चालू ठुसवाई थे, जेकरे ऊपर गुस्सा लाग जाए। तो वीडियो शेयर करा कर, नहीं तोहरे सबके ऊपर गुस्सा लाग जाए। कचालू और बजड़ी की रोटी खाए बिना तैयार रहा, समझत हा। अब बहुत फिर जड़ात है यार, चली कुछ तापे ओके पैक व्यवस्था करी, कनो अनो मून लेत ही, ऐसे बांध लेत ही। एकदम जना पाला पड़ता है यार। पता है, अबे काल फोन आए रही, कइयो जगह, कइयो प्रदेश में जौन अटे बादरी के साथ बादल फटा भयवा और बदले नाय फटा। तोका सब पता है कितना जगह इतना इतना मोट मोट बर्फ पड़ के है, समझत है, हियाँ जना बर्फ ये नाय पड़ी है। सुबेरवा दुई बूंद, हम तो कही केहू छिचकारत है, पता लाग भगवान बरसत है, दुई चार बूंद गिरा रहा। कितना जने गेहूँ सिंचवैया रहे, नाही सींचन, कहेन भगवान बरसिहैं, फायदा होइ जाए, घरे में पूड़ी सब्जी बनाए के खाब, मजा, ऐसे ऐसे डांस करब। लेकिन समझत हा, पानी बरसबे नहीं भा भगवान। अब मौसम वाले 15 दिन से चिल्लात हैं, "खूब पानी बरसे, खूब पानी बरसे, यूपी में खूब पानी बरसे, हवा चले।" कहूँ हवा तो तनिक चली ही, समझत हा, लेकिन पानी नहीं बरसा। देखत हा, ई फसल एका सींचे पर हरियर भय है, ऐसे जिन सोचा कि हरियर है। लेकिन तोका सबका अगर बजड़ी के रोटी न खाए के होए, समझत हा, तो वीडियो के शेयर कइ देहा और चैनल के सब्सक्राइब करा। अरे यार, डॉक्टर दिलवाले यूट्यूब पर बोला चाहे लिख द्या और चैनल सब्सक्राइब करा, वीडियो के शेयर करा, और नहीं तो बजड़ी की रोटी खाए के तैयार रहा। बहुत बहुत नमस्कार, जय राम जी की।